जीजी, देखा, अपने सबके आए से पहिले नहीं है रिकिम रिकिम के मिठाई रखी है, खाई ली का जीजी? मन कहत है मैं खाई लेई का। अरे रे बउरही, ते पागल ओगल गया का? अरे अबे लड़की देखा आवा है, छगनवा देखा था बैठे बैठे पीछे तोरे गुस्सात है। लड़की देखा आवा गा है, लड़की उड़की देख लेवा जाए, तय तैयार होइ जाए तो खावा जाए, ऐसन खाए लेबे ते। देखा चाची, देखा इनके, इहे काम करत नहीं है, इही बरे कहत हई। इनका लियाई ना आवे के रहन, ललका चाची के लियाई के आवे के रहन तबो। देखा भैया, अब पहली बार अब हम बताए दे, आज के बाद हम कबो अउबो न करबे। तू ऐसे बोलत ह भतवा, ऐसे लागत है जैसे कि हम सही सही खा लेते, हम तो केवल पूछत रहे। जाए दे दखिना काकी, गुस्सा जिन, वा देखा दुल्हनिया क अम्मा आवत यहाँ देखा। कहाँ तो करे दुल्हनिया क अम्मा आवत यहाँ, अबे तो हमका दिखाती ना आया कतो। अब बहिनी केहू आहा तो लइके आवा दुल्हनिया दिखाई दे, अब इतना टाइम ले हम सबको बैठी ही बाहर। हाँ भैया बहिनी लोग, एक बार आए ना तो कहीं बैठत जा, आवत ही, अबे तक दिखाई ना पड़ी। देखा दखिना काकी, अब ना छग्गन उग्गन एको बार कहू जिन, हमार नाम राजेश है, राजेशे कहू। छगनवा तै तो और है, और काव कहबे रे तोका, और राजेशे कहबे, जाए दे। देखा बड़की चाची, फिर से छग्गन कहीं, अगर अबहीं आए जइहें सब कुछ, कौन इज्जत हमारे रह जाए, बार बार छग्गन छग्गन कहा दिया, राजेश कहा। तोनन तो औरे लड़के रख लेता। अभी एको बार दखिना तू बोलू जिन, ठीक है? बोलबे जिन करू तू। नमस्ते भैया बहिनी लोग, पानी उनी पिए जा, खा जा कुछ। हम तो देखत ही सब परा है, कुछ खाए ना आया तो सबे खा ले जा, पानी पी ले जा। ए जीजी, खाई ली का? एक औरे लार टपकत रहत है। आए है सबके यहाँ बेइज्जती करवावे। नाही हो बहिनी, पहिले आप बिटिवा दिखाई दे, देखे आए ही हम सबके, देख ओख ली त खाई वही। ठीक है बहिनी, बिटिवा बुलावत है, हमार पतोहिया लावत है। आप सभी को मेरा नमस्ते। आप सबको मेरा नमस्ते। का बहिनी, कौन पतोहिया, कौन बिटिवा? ई तो कुछ समझे ना आवत है। ई लमकी जौन करिया पहिने आई है, हमार पतोहिया, और जौन एक लाल लाल बरवा है, छोट के है, वह हमार बिटिवा। नजर न लागे जीजी, इनके पतोहिया कितनी सुंदर है, देखा पातर के गोर के। आंटी जी, आप कहना क्या चाहती है? मेरी ननद सुंदर नहीं है? वो भी बहुत सुंदर है। अरे नाही नाही बहिनी, उ ऐसन बोलत रहत है, ओके ऐसन जबान फिसलत रहत है। हे काकी, हे काकी, कुछ बोला जिन, हमका अच्छी लागत यह, गोल गोल यह, सुंदर सुंदर देखत यह, गोल मटोल कितनी सुंदर यह, बड़की काकी की तरह। जौन पूछे खूब पूछ ले जा हमरे बिटिया से, हमार बिटिया खड़ी है। बहिनी कितना पढ़े आ, और खाना वाना बना लेथू? हाँ, और का आवत है? सिलाई बुनाई का का सीखे आ? गाना वाना गावे जानत हू? हाँ आंटी जी, मुझे खाना वाना बनाना आता है और सिलाई भी आता है थोड़ा बहुत। और पाँचवीं पढ़ी हूँ, दो बार फेल हो गई थी, फिर छोड़ दिया, नहीं पढ़ा। ले रे छगनवा, ई तो पाँचवीं में दुई बार फेल है, ऐसी बियाह करबे ते? दखिनहा काकी, बार बार कहती छग्गन छग्गन जिन कहा, और का भा दुई बार फेल है पाँचवीं में। हमका तो बहुत अच्छी लागत यहाँ, गोर गोर यहाँ, गोल गोल यहाँ, हमका तो अच्छी लागत यहाँ। हम तो नहीं करबे बियाह, और कतो मिलती ना यहाँ, तय कर द्या। का बहिनी, पाँचवीं में दुई बार फेल यह तू? बाकी मेरी ननद को पढ़ाई ही तो नहीं आती, बाकी तो सब कुछ आती है आंटी जी। अब बहिनी, तू कितनी पढ़ी यहाँ? मैं तो ग्रेजुएट हूँ, ग्रेजुएट। ई का होत है बहिनी, ग्रेजुएट? अरे बहिनी, तोहका हमरे बिटिया से शादी करे के है, पतोहिया से? पतोहिया से पूछतिया कितना पढ़िया, कितना नाही। सदिया कैसी करे के, बिटिया से करे के है ना। बहिनी, तोरे घर केहू आया है का? बड़ा मेहमान देखाता है। बड़ा बहिनी मिठाई उठाई लाए के रखे हो, तोरे घर कबो मिठाई ना आवत रहा है, आज कहाँ से बहुत मिठाई उठाई आया है। लो, आ गई है चुगला बुढ़िया। मैं बोलती हूँ मम्मी जी को कि इनको मुंह मत लगाइए, मत लगाइए, मत लगाइए। अब आई हैं लड़की देखने, अब होता है तो होगा ही नहीं। ये आ गई आग लगाने के लिए, कुछ ना कुछ अभी उल्टा सीधा बोल देंगी। का बहिनी, काहे बोलत ना आया है? का करे ही हम? नाही बहिनी, हमरे बिटिया के देखे आया है ना, उहे आ मनई आया है, उहे मिठाई उठाई मंगाए है। बहिनी, जो पहिले देखे रहे, टूट गया का बहिनी, काहे बरे? देखो मम्मी जी, आपने ही इनको चढ़ा के रखा है। अब आप बोलो, अब तो शादी हो के रही स्वीटी की। अब ऐसे ऐसे बातें करेंगी ना, वो शादी तुड़वा के रख देंगी। आंटी जी, आप जाइए ना, यहाँ पे क्यों आई हैं? अभी रिश्तेदार आए हैं तो बातचीत कर रही हैं। का हम बहिनी बोले के रोक देत ही का बहिनी? होइ जाए तो अच्छी बात है, बेटी है। तोका सबका अच्छा नहीं लागत है तो बहिनी जात ही हम अपने घरे, हमरे घरे बड़ा काम है। हाँ, जा, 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 जा जल्दी। पढ़े लिखे हइये ना आया, गंवार बिटिया के शादी करे। जात ही हम अपने घरे। चली गई बुढ़िया, छुट्टी मिले, अब बात करत जा अच्छे से। तो बहिनी, पहिले देखे आ रहन का, काहे टूट गया बा? का तू अपने बेटौना पहली बार देखावल आया है का? टूट गया बा तो सबके होत है इसे। हे दखिना काकी, जाए के मोटकी काकी को बतावा कि हमका लड़किया पसंद ही है। अरे जाए द्या, पहिले जौन रहा होए, रहा होए, टूट गया होए, टूट गया होए, ओमा काव करे का है? आ हमहू पहिलवा देखे गए रहे, अबकी वही जौन लड़किया देखे गए रहे, उ मना ना कह देस हमका, कहेस कम पढ़ी आ, कम पढ़ा आ तू। हाँ, अरे छगनुआ, सही कहत हा, तै तुहू का त वही मना कइ दे रहेन, त जाए दे। इनका जाई के बड़की काकी के समझावे तबे तो, नहीं तो वही तोड़ देइहैं सदिया तो सब बर्बाद होइ जाए, हमार सदियो न होए, हम जिंदगी भर रड़ुए रह जावे, रड़ुए मर जावे। अरे तै छगनुआ शांत रह, होइ जाए शादी तहार, अबे 20 साल के अहा तै। आज हमार दू दू रिश्ता टूट गया है, हमका नाय लागत है हमार शादी होइ जाए, अब हम रड़ुए मर जाबे। रुक रुक, हम जिज्जी के लगे जात ही। का होई रे दखिनैया, तै हमरे बीच में का आई के बजुइया में बैठी है कूद के, देखिहैं त का कहिहैं? अरे जिज्जी, उ छगनवा ना कब से परेशान है, बियहवा यही से करे, यही पसंद है उ। जानती है, यही पसंद करत है उ। कहत है हम यही से बियहवे करबे, कहत है हम रड़ुए मर जाएम नहीं तो। अरे हमका तोहका काव करे का है रे, पसंद है तो पसंद है, कइ ले, हमसे तोसे का मतलब है, आस पड़ोस के मनइये हैं, बोलाएन तो चली आवा गए देखे, जाए दे। और का जीजी, यही बरे तो कहत है, कुछ बोले के जरूरत ना है, पसंद है कह दे, कइ ले शादी। का ओ छगन बेटवा तोहका पसंद है? अरे मतलब राजेश बेटवा तोहका पसंद है? हाँ, हाँ, हमको पसंद है, पसंद है। आपका नाम छगन है? आपका नाम छगन है? अरे नहीं, मेरा नाम छगन थोड़ी ना है, मेरा नाम तो राजेश है। वो मेरी आजू बाजू की चाची लोग हैं तो वो प्यार से बुलाती हैं थोड़ा इधर उधर। चलो ठीक है राजेश जी, आप भी हमें पसंद हैं। चलो भैया बहिनी लोग, लड़का लड़की का पसंद आ गया है और का चाहिए, बस इतना तो चाहिए। हाँ, तो हम सबको जात है, अब मर्दा मर्दी अइहैं तो तय कइ के जइहैं डेट ओट शादी के। अब हमका सबका तो पसंद ही आई गया है। बहिनी, लड़कियो का लागत हो? अरे हम ना वही पड़ोसी में रही थी और हमार सबके पटीदार रहन छगन, मतलब राजेश। अच्छा ठीक है। चलो अच्छा हुआ स्वीटी की शादी वादी तय हो गई, अब टेंशन खत्म हो गया। अब इसकी शादी हो जाएगी तो मेरा सारा टेंशन खत्म हो जाएगा।